बहिनिया? आपका। एको दिन गाँवे वावे गए रहे? छोड़ हे अम्मा। का दुलहिन? तू नेवता होता पाऊ गउँवा में? केथा के नेवता? बियाहे शादी कार्ड और केथा के। अरे मोरी मैया, केकर बियाह पड़ा हो? अरे हउ जौन दुनू हमरे से लगन ननदिया ना आवत रही खेले कूदे, दुनू मिलके पड़ा बाटे। उहो 15 किस्म का आइटम झोरब झोर लगा रहे। हमरे के यहाँ आजे आई है, आजे हो बियाहवा। अरे मोरी माई, ई रड़वा में नेवतवा काहे नाई देहे? नाई पाए हो का अम्मा? नाई, हमरे लगे तो भनकऊ नाई लगे बियाह पड़ा बा। अरे अम्मा, का बताई, हमें अबे ही सोचत कितना जल्दी पहुँची, भका भक मारी। अरे दुलहिन, बता दू, हमरा मना करता। अरे अम्मा, हम तो आराम से खाई पिए, तोहे नेवता नहीं मिला, जाबू का खाली। चल ठई, अब बहिने बाहर खलोस नेवता बिना मांगे आई मोड़ के। हे अम्मा, अब ये मम्मी सब्जी के तोड़े कुल बोए होइन कोड़े जब हमने। अरे हाँ, ऐसे कहा। हाँ। दुलहिन, बियाह पड़ब का, का तो गउँवा में खुदे कहिए अम्मा चली आऊ। अरे अम्मा, उनकर बिटिया के बियाह हो, बहुत तगड़ा तगड़ा खाना बनत बा, महकत इतना कि जाई पहले इसे खा ले। अरे दुलहिन, पूजवा हुआ होए ना? हाँ, पूजत पूजत पूजवा गए रहे दोबारा, ये सुनत रहे मेहर को पूजवा में ध्यान ना देते हैं। हाँ? जब सब्जी काटत रहा ऊपर ध्यान देते हैं। अरे मोरी मैया हो, दुलहिन हमार लिया चलू। अरे अम्मा, जब तोहर नेवता नाई मिले, हमार बेइज्जती होए। अब दुलहिन बेइज्जती हो चाहे जौन होए, बा चार प्लेट। आई गई हम तो। सुने, ज्यादा ना खा, चार प्लेट चाउमीन खा, चार प्लेट मंचूरियन, 10-12 गुलाब जामुन अम्मा, बस। इतना हमरे पेटवा में ना जाए। अब दुलहिन माँ बेइज्जती करबू का? बेइज्जती ना करब अम्मा, चला ये जिन बतिया रोड है, रोडे पर वहाँ सब आए जाए, चला हम तो चली। बाहर खलवा सब नेवता मांगत। तू मांगा चाहे जिन मांगा, हमें तो मिली जाए। ये दोनों जनी कैसन ये बैठी हैं? हमके नेवता चाहे। कैसन हो फलाने बहू, ये बैठी हो? अरे अम्मा तो हम ही हो। हाँ, अम्मा के तो भुलाए गओ। अरे बेटिया के बियाह अरे भुलान नाई है अम्मा, हमरे बिटिया के बियाह परा बा, उही दौड़ारी में दिन रात बराबर हो जात बा। इनका नेवता दिहे हो? तोहरे के नेवतवा पहुँचवाए रहे लड़के बस अपने। हाँ, लड़के बस पहुँचाए हो, के जान दूसरे घर दई आई। हाँ। भुलाए गए हो, ना आई का अम्मा नेवता? पहले घर झगड़ा मचावत हैं। ये नेवता हम देबे न करब। हे अम्मा, छोड़ा नेवता सेवता के बात हो, ई कहत रहे। अब दुलहिन हम आइब। अरे अम्मा, अब हमरे संगे आई हैं हो, हमरे नेवता। ना चाहिए, यहाँ का बहिनी। चला ठीक बा, कौनो बात नहीं, आई जा। का हो हे दीदी, तू बिटिया के बियाह फाने हऊ, ऐसा इतनी बन ठन के हऊ? अरे बहिनी, बन ठन के अब आई त का करब, बिटिया बुढ़वाई, बिटिया सियान होई, ओकर बियाह दमाद के संगे जवैया हऊ का? अरे चुप रह तू बहिनी, तोरे ज्यादा पैसा बा। अरे अम्मा, केहू ऐसे दमाद के संगे चला जाए? दमाद बेटवा बराबर होत है ना, दमाद के संगे चली जा। बहुत सुने है ना दुलहिन, ये है ना दीदी। खाऊ हो कि नाय दुलहिन? अब बिटिया के जब से बियाह परा बा, मन बिटिया के देख बड़ा रोवाई आवत है। का अपने करेजा अपना एकदम पत्थर धरे है, कुछ न खाए के मन कहे, न पिए के मन कहे। छोड़ तू, आए हमसे रतिया के यस खाओ, यस खाओ, तू तो खाए पिए में बहुत तेज हो ने। हाँ। अरे बहिनी, खाए पिए के उमर समय होत है। बिटिया के दोंगी दिन रो हो। बिटिया के बियाह परा बा, अब आज से समझ ना आए ना, हमार रनिया चली जाइए सब। डोल हिल लेखन बेहोश होश ना होत है, रोवाई बड़ा। मेकअपवा देख ले दुलहिनिया। अरे अब दीदी, एक ही बात पूछी। हे दुलहिन। मेकअप करे वाले घरे बुलाए रहू का? नहीं, पार्लर वाली कहे बिटिया बियाह सजावे उजावे भी ना 4 दिन पहले तो है क्या सजाए से? हमरे पतोह है ना, नहीं बाना जानती, मतलब ककिए सास के पतोहिया। ए दुलहिन हो, हम तो कहा था जब सुबेरो बिटिया विदा होए लागे ने, हाँ अम्मा। वही लागे मेकअप ओकअप कइ लू, नहीं तो कुल झड़ जाए, मुँह निक ना लागे। रहा जाबू ना, संभार ले जाऊ। अम्मा हमार का जौन रड़वा हमका नेवता ना देहो ना, ओका हम छोड़म ना, ना अम्मा। हाँ, कहो हे अम्मा, तू गारी देबू है? जा एक ही हल्दी लिया के दे। चला बाय, हम हरदी भेजवा देत, ऐसे गरियावा जिन करा करा, बुढ़ाई गयो, बोले तमीज नाहीं। तो नेवता कमी रहा तब बोलाए ले हो तू आई के। अरे हमें का मालूम नेवता ना पहुँचे बा। जमाने में ही गरियाई भई जात रहा। अब हम आई न होई त पता न पाई तो है नेवता नाहीं मिला बा। भियान बिया बीत या त का तू हमें नेवता भाई नाहीं दे रहू। अब नाहीं आई बा त का भाई हम तो लागत है देवइया ही नाहीं रहे। चला ठीक बा, कहत रहे तोहरे खेतवा में जितना अलकी पालकी होए, भाटा बैगन कुल कटवाई दू, तोड़वाई दू, बियाह में दई दू हमरे। जौन पैसा होए लइ लू, जौन हम मंडी से मंगवाइब, जौन यहीं से लइ लेबै। हाँ, अब अम्मा, दुलहिन दाई, दाल पर पलटी सब्जी फुलान किरान बाटे, दे दे। चल, 10-20 रुपये कम दे दे, तू कटवा दे। हाँ, चलो ठीक बा अम्मा, हम चलब। अब हमार जाए के बा पड़ोसे के यहाँ, ओ कोहड़ौरी डलवाए रहे, हमरे साथ ना पड़ोसी से कह रहे, पड़ोसन से हाँ, हाँ, जा तू। हाँ बहिनी, चलब, हमरे टाइम नाहीं, बतियाई जानू, बिटिया बियाह है। तोहार काम करवाई है। तैं करवाए कि हम करवाए? अरे हम करवाए अम्मा। अरे इस ललचात रहू का होए? अरे कुकुरिया, तैं काहे की बता दे हम गरियाए है। ए अम्मा, तोहार जिभिया ना समरत, कहीं लड़के बकले तू ही ना भाग जाए। तोहार ऐसा चाल चलन बा। का रे बेस के माई, जेका हम जानित नाय, ओका कैसे लइके भागब रे? हे अम्मा, न जानत रही, ये पता न कैसे सब मेहमान बन जाते हैं। मुचकी है, कनी के हमें लइके भागे। मुचकी है, पुरनिया वाला खाना खाए के आज कैसन आपके आइटम हो खाए के मन करता। भागे के तो तोन्हन क उमर बताई ना भाग जाए। अरे अम्मा। दुल्हनिया। आपका। एको दिन गावे वावे गए रहे? छोड़ तू, जेकरे कुछ सहूरे नाइन ओका गाए, हम खाली खाए भी जाइत है। अरे दुल्हन, हमहू एको दिन नाई गए हैं। आज जाइब, लेकिन ऐसन बात नहीं है। आज बियहवा ही है। हाँ, तो आज जाइब ना बहन। जाइब। अरे दुल्हन, 2-4 घंटा बैठब। हमें पहले पता होत गई होई, अब जाब तो सब कहिए लाने तो ना मिले, रख खाई दौनी पाई। अब तोहे जौन कहे के कहे, हमें थोड़ी केहू कहे। कौन साड़िया पहिने दुल्हनिया? साड़िया रे अम्मा का बताई, ऐसा साड़ी रखे जे करिया रहे गोर लागे, जे गोर रहे करिया लागे। स्टेजवा पर अगर चढ़बे, हाँ। ऐसे ऐसे का, ऐसे ऐसे का फोटो खिंचबे तो दतवे कुल चमके। अरे रे, कहत था जौन साड़ी रखे करिया रहे गोर दिखाए। हमार मना करत ना पिसनवा में से मुड़िया हथवा गोड़ा कुल पेंट दे। चला, हम बता डमरवा में बोर देई। अब दुल्हन हम करिया ना होबई, गोर है, इतना चिकन है। हे भाई, हम तोहरे लगे रहम ना, तू झगड़ा करे के मूड में रहा तू ना, हम तोका लियाए ना जा। हाँ। रच के लियाए चले। और दुल्हन रच के का होत है? हम तोका दू पन्नी देब, एक पन्नी में तू अपने भी लेती आओ, एक पन्नी हम अपने भी। तोहर 10 जने खवार है, हमरे के खवार वार ना, ना अकेले हम खाब। खाबो। जाए 4 दिन अपच के, अब हमार पेटवा पिराए लगे, झरे लगे, तबो हमें चले, लेकिन हम इतना खाब, इतना खाब, पूछे वाली बात ही ना है। अरे। हाँ। ठीक बा। इतनी ललचही हम है का? हो बहिनी, तू सब अब यहीं बैठी हो। अब ये जान तो दुई पड़ोसन बात हो 2-4 घंटा ये हम कहत रहे अम्मा, आऊ ना एक्कौ गावे होवे बिना, एक आध दिन आवा गावा और तू नटखटा उटखटा ज्यादा गावत हो। अब काई, अब वो एक्कै बिटिया तोहरे बियाह बचा बस। अरे अब अम्मा, 4 दिन गाना होए चली आवा कर, तू उतना नीक ना लागत। बियाहवा त आज है ने। एके 10 के हौ। आज ना ने, एके 10 तारीख एक बा। एक आज है, एके 10 है। एके काल हवई, एके 10 तारीख के हवई। आज काल हव कि आज हव? बेटा कुछ कह जो नहीं हो तो वाला क्या? अरे आज मतलब वो रामायण रा खियावत पियावत है, बियाहवा काल है। का दुलही का बहिनी, रोज हुई आवत जात हूँ, हमरे पतोहू से मिलत हूँ, तोहे ना वो पता बा। अच्छा, कहत है हमसे बिना खाए आए, खियाए दहू। ई आग ना बरे चाहे, हमरे घरे आऊ, खाऊ, पीऊ, रहू, पड़ोसऊ ले आऊ। हाँ, वो कहत है। हमार बतिया सुना। कानपुर से हलवाई आई हैं। अरे राम हो, ए दुलही, हाँ? संझवा खाबै करब, और दे दू सुबेरवे खाए लेब। अरे मार, वगैरह करवाई दे, बहुत खाना बचे। सुना, अब सुबेरे का चूल्ही बारी, एसी अच्छा बा, चलिए बाहर संझवा खाए ले, फिर रख रच के दे दू सुबेरवा खाए ले, फिर संझा के बियाह हो जाए। खाई लहू अम्मा, कोनो टेंशन नहीं। हे पड़ोसन। वगैरह करवाई ना, मार, कौआ चिरई कुल ही। ए अम्मा, खाए पिए के टेंशन जिन ला, कानपुर से हलवाई आई हन, मार वगैरह कह दे, आई सब। अरे पड़ोसन, तू तो जानता ही हम कितनी जिभ लपकी है। बाटे जानू। हम तो का बने? बा? हाँ? का का बने? मटर पनीर बनता, गुलाब जामुन, छेना, पूड़ी, अब छोला भटोला, बहुत चीज बनता, 17 किस्म का आइटम बा। हमार थुकवा रुकते नहीं ने। चलत हई, हमें देर हो जानो, अब जा बताई, बताई तू कहा था ये तो दीदी, हमें जानते हैं, हम बहुत ललचाई है, तनी ज्यादा ज्यादा देखू। अरे ललचाई, हम दीदिया बटोरे रहा, अबे काल मिले। दुल्हन आज पुड़िया कचौड़िया मिले। सासो हमारो ऐसे हैं। चलो ठीक बा, दोनों के पन्निया पैक करे देश के माइयो ललचाई है, मारा बहुत ललचाई है रे हमने। चलत है। कैसे रे कहे रे? अरे बुरा तो बुरा है यो। भाई, जाते काल मिलब। साड़ी ऐसा पहनू, आज के दतवा ना चमकाई। देश के माई नहीं ते पन्नी ले जाइए, त हम बोरा ले जाब। लइका 4-5 दिन तक खींच के खाब। और का, पूड़ी कचौड़ी आज लेते आई, बाल्टी भर बा छेना गुलाब जामुन ले आई। तू तो बहुत चालाक निकल। बरसाती लइ जाबे फैलउबे का? ना, ओकर लइ जाब, नीला का ड्रम लइ जाब, जात है, बतावे आए रहे। अरे दुलहिन, हमें लागत बा पूरा गउँवा के हिस्सा तू ही ले है अब। चल। आवा जा, जा, तैयार होवा। हाँ, महू तैयार होइ जाई, रच के लिपस्टिक, पाउडर, क्रीम उरीम लगा ली, झुमका उमका पहले, तब चला कि वैसे।